प्रधान जी, हियाँ तक खड़ंजा लग गवा, बंद करा दी का काम? बंद कराओ यार काम, इतना पैसा लाग गया, बजट बचा नहीं, और इधर विपक्षी वाले रहत हैं, काम हम बंद कराओ, चलो आओ। करा दो। ए प्रधान, इधर सुनो। का भैया? का बात, हमरे दुआरे आगे खड़ंजा नहीं लगवा, हियाँ लगा के बंद कर देहो का? हाँ, लागी हो भैया, टेंशन काहे ले रहे हो? कह रहे हैं तनु बजट जो है कम पड़ेगा, बजट जब आ जाई तब आगे काम चालू होई। तो कब आई बजट? अभी सरकारी काम आई, हमरे हाथे में नहीं है, जब बजट आ जाए तब काम चालू हुई जी। हाँ, तो अपनी पार्टी वालेन के दुआरे लगवा देहो खड़ंजा, और हमसे कौन दुश्मनी है कि जो हुआँ नहीं लगवा? प्रधान हो, तुमका सबके सामने खड़ंजा लगवावे के पड़ी, हम सब नियम जानित ही है। हमसे ज्यादा कानून ना करो, ठीक है? जानत हो तो जानो, जब बजट बचा नहीं है तो कहाँ से नहीं लगवा दे जेब से? नंबर एक के चोर मक्कार प्रधान हो, यह मारे तुमका वोट नहीं दे रहन। हाँ। अच्छा, वोट नहीं दे रहा हो, नहीं दे रहा हो तो ठीक करे हो, तब हम जीत गए रहन। अब की बार तुम दुआ बनाओ कि हम जीत ना जाए, हाँ। वरना जो तुम्हार कॉलोनी है और लेटरिन है, हाँ। सब खुदवा के यहाँ बुलडोजर से, उसे खड़ंजा लागी। अरे तुम तो चच्चा गुस्सा गए हो। हाँ, हम यूं कहित रहे कि कोई दिक्कत नहीं, अत्ता लगवा देहो, जब पैसा आए दिए, बजट आए दिए, तो फिर हमरे दुआरे लगवा देहो, हैं? तनी ध्यान देहे रहेहो। हाँ, यह बात पहले कह देते तो एक दाएं सोचित, हमसे अंग्रेजी ना बतलाओ, ना सब खुदवा देबे घर वर। अरे चच्चा, इसे गुस्सा हो ना चच्चा, हम ऐसन कहित रहे। हम गुस्सा नहीं हैं, ठीक है, बजट आ जाए तो तुम्हरे उत्ते लाग जाए। ठीक है चच्चा, कोई बात नहीं। चलो, ठीक, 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 जाओ। ठीक है, जाओ चच्चा। का बताई, हरामखोर, इका तो वोट नहीं देन, तबहूँ जीत गवा। वो हमरा जौन ई प्रधान है, होई जाए दो अब की बार प्रधानी हमरी। इनका बतैबे, इनका जौन ना मूत मुतैबे, तब बतैबे। बहुत बड़े आए, नेतागिरी दिखावत है हमका। बहुत अच्छा करे प्रधान जी, ई बहुत जब वोट मांगे जाओ तो बहुत चिल्लात रहा, ई वोट दे के नखरा दिखावत। बहुत अच्छा करे। इनके से साथिन के हम डांट दे तो उतरे पैजामे में मूत मारे, हम प्रधान हन, कोई अइरू गइरू थोड़ो हन। तुम। चलो आओ दूसरे मोहल्ले में देखे चले का फिजा है। चच्चा, अब गिलम वोट हमका देहाओ कि नहीं देहाओ? नहीं भैया, तुमका वोट हम ना देबे। काहे? तुमका चलो या कॉलोनी दे देबे, अब तो वोट देहाओ। रहाई देव हमका कॉलोनी दे के, हम ना देबे वोट भैया। तो राशन कार्ड तुम्हारा बनवा देबे। हाँ, हाँ, तुम रहाई देव हमका, राशन कार्डो हमका नहीं बनवाओ भैया। इका मतलब तुम वोट हमका देहाओ नहीं? तुमका हम वोट ना देबे, जो बात है। तो चच्चा, तुमका अगर मेहरवा के जुगाड़ कर दे, तब तो वोट देबे करिहो। तबहू भैया हम वोट न देबे, जो बात है। अरे यार, तो ऐसे का करे चच्चा, जो तुम हमका वोट देहाओ? दुलहिन ला देहो तो हम दे देब वोट भैया। दुलहिन ले आओ? हाँ। मेहरुआ नहीं ले आओ, दुलहिन ले आओ। दुलहिन ले आओ। चलो ठीक, तुमका दुलहिन चच्चा दिवा देब, हाँ। लेकिन वोट हमका ही देहो। हाँ, तुमका दे देब वोट। कट ना जाए वोट, कोई काट ना पाए। ठीक चच्चा। कटी नहीं तो आजू काहे कटी? ठीक, ठीक। देखे, इतना वर्करी करी जात है, अब किलम वर्करी करे के टाइम कोई आदमी हुचै ना पावे, जौन मांगे तौन उके नामे कह देउ। और का? घरे देउ, घरे देउ। ए, चोर मक्कार प्रधान, कहाँ जा रहे हो? हाँ भैया, सब ठीक है, सलाम सलाम भैया, और सब घर पर बढ़िया है? ठीक भैया, चल रहे हैं। वो गारी देत रहे, सही है, वो बहिरा है, सुने नहीं यह बात तो सही नहीं, जो उनका गारी दी, वो बहिरे है। तो हम यह तो बता रहे हैं कि बहिरा है प्रधान। यह बात तुम्हारा सही है भैया। यू का प्रधान, बताओ, तुमका गरिया दे, तुम सलाम का जवाब दे रहे हो। यह राजनीति है भैया, इमा जौन गरियइहैं, उनकी गारी सुने के परी, कान बंद करके निकल जाओ। बस एक दाएं इलेक्शन जीते दियो हमका चाहे वाटे, बस इलेक्शन जीत पाए, इनका का लोहे के चना ना चबुआएन, तो बताओ। राजनीति में भैया पहले कोट नहीं कुछ कहा जाते हैं। कोटेदार साहब, तुम्हरे तिर बहुत नियम कानून बन रहे हैं आजकल। यो बताओ, कोटा चलाना है कि नहीं चलाना है, कि छिनवा कोई और दे दे? का है का प्रधान जी? तुम जब देखो केवाईसी करवाओ, फिंगर नहीं लाग रहा है। हमारे जितने हमारे वाटर वाले हैं, सबका नियम कानून तुम बता रहे हो, काहे न कायदे से राशन बांट रहे हो? अरे बट रहा है प्रधान जी राशन, को कह रहा नहीं बट रहा है सही से? बहुत नियम कानून तुम बना रहे हो, ऐसे नियम कानून नहीं बनते हैं। न चला पाओ तो हम दूसरे कोटा दिवा दे। अरे ऐसा नहीं है प्रधान जी, दुई बोरी गेहूं, दुई बोरी चावल तोरे घर का पहुंचवा देन, तुम टेंशन न लो, कोटा सही चल रहा है। हम तो कह रहे हैं तुमसे बढ़िया कोई कोटा चलाए नहीं पाई। नियम कानून इमा होते, सरकारी काम है, तुम अपने हिसाब से चलाओ। जो कहीं जौन आवत है, कहा देउ, का घरे भेज देउ, हमरे तिर भेज देउ, तुम अपने हिसाब से नहीं चलाओ। सरकारी काम है, नियम कानून फॉलो करे के पड़ी। ठीक, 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 सब चल। और हमार जितने विपक्षी पार्टी वाले हैं, उनके टाइट रखा करो, धान बोए रहो। और जितने हमरे पार्टी वाले हैं, उनका जो है गल्ला दे दिया करो आराम से, नहीं फिर जौन जहाँ चाहिए हम संभाल लेबे। ठीक प्रधान जी, ठीक, चल रहे हैं कोटेदार साहब। ठीक, ठीक, ठीक। ठीक भैया। ठीक, नमस्कार। ए शफीक भैया। हाँ भैया। का हाल चाल? ठीक है भैया। यू बताओ, राशन कार्ड तुम्हरा बना है? अरे कहाँ बना है, प्रधान जी जो है बनइते नाहीं है, तुम लड़ी जाओ। अरे यू बहुत हरामी प्रधान है, यह मारे हम भैया सोच रहे हैं, अब की बार प्रधानी हम लड़ब। अब किलन तुम्हें का जी वोट देबे। तुम एक काम करो, हाँ। सारी फोटोकॉपी अपने लड़कन केरी, अपनी मेहरुआ केरी, अच्छा। आधार कार्ड सब हमका देओ, हम राशन कार्ड बनवाइबे। ठीक, सब। हम उतन के नहीं प्रधान बनिबे कि हुआँ घर मा खाए के बैठ जा, मलई खाए और आदमिन केरी कोई फिकर ना करे। बताओ, प्रधान बहुत बेकार है वो तुमका ना। कार्ड बताओ मिले के चाही, हाँ। उनके सारी पार्टी वालन का गल्ला मिल रहा। और बताओ, तुम सब कोई एक राशन कार्ड ही नहीं बना अभी तक। अरे, वो प्रधान बहुत हरामी है ना, तब तो नहीं बना रहा है। तुम भैया संझा का हम अइबे, सारी फोटोकॉपी करा के रखो, तुम्हरा राशन कार्ड हम बनवाइबे। ठीक, ठीक, ठीक। ठीक भैया, चली दे भैया, हैं? नमस्कार भैया। ए भैया, का हालचाल? बढ़िया। ए, यू बताओ, राशन कार्ड तुम्हरा बने है? हाँ, बना है हमरा। बना है। पहले से बना है? हाँ। यू बताओ, तुम्हरा यू पेंशन बनी है? पेंशन नहीं बनी। अरे बताओ, तुमका पेंशन जरूरी है, तुमका सबका मिले के चाहिए। अभी तो हम लौंडे हैं। लौंडे हो तो का करे, हम 60 साल से पहले न तुमका पेंशन देवा देबे। सुनो, अब की बार हम प्रधानी भैया खड़े होए रहेन, तो तनिक ध्यान रखेउ, जितइहो कि न देहो? हाँ, तुमका ही वोट देब। हैं? अरे, यह मारे हम खड़े होए रहे हैं। हाँ, बात हैं? तो तुम्हारे खड़े। आधार कार्ड, बैंक पासबुक हमका देओ, तुमका सबका 60 साला पेंशन देबे हम। ठीक। ठीक? संझा के अइबे, सब कागज तैयार रखेउ। चचा, तुम्हारे खड़े हो। अरे, तुम्हारे सबके बलबूते खड़े हैं, जितावे के हमका। ठीक। ठीक भैया, चली थे भैया, संझा के मिलबे हम। ठीक भैया। नरेगा में कई जने आ रहे हैं, सबकी हाजिरी चढ़वा लेओ, सबका बता देओ, पैसा मिली। हाँ, हाजिरी चढ़वा के लेके आओ, कल पैसा निकरावे के है। काम कितना बचा है? काम तनको ही रहेगा, पूरा काम करा के यहाँ जो है छुट्टी कर दो सबकी। ठीक, ठीक। अरे वो हगदुआ जो है पगलाए गवा है, तुम्हारे खिलाफ प्रचार कर रहा है, वो खड़ा हुई है। इलेक्शन में खड़ा हुई है हगदू? हरवाई अब किलन। उसे लागत है गलते पंगा लइ ले हैं, उनके द्वारे खड़ंजा लगवा दे चेहरा यार। चलो उसे बात करा जाए। चलो। आओ। चलो। वो सबकी पेंशन बनवा रहा है, पता है, छोटे छोटे लौंडन की 60 साला बता रहा देबे। अरे यार, अबे हमरे तो पचासों आइडिया हैं। चलो हगदू के यहाँ अबे समझेबे, नहीं समझिए तो कोई और जुगाड़ लगेबे, यूं है इनका इलेक्शन में खड़े नहीं हो जाए हम। चलो। अरे हगदू भैया, बहुत पेंशनें बनवा रहे हो गाँव में, यहाँ राशन कार्ड सबके। अरे चच्चा, का बात कर रहे, हम कुछ नहीं बनवा रहे हैं। हाँ, कोई बात नहीं, खूब बनवा रहा हो, यूं कह रहे हैं, वो खड़ंजा इनके द्वारे का लागे के रहा है, हाँ। उका तुरंते काम चालू करवाओ, कल से खड़ंजा भैया कुत्ती लागे, ठीक है? कल हगदू कहे रहन तुमरे पैसा जैसे बजट है, तुमरे उत्ती तुरंते खड़ंजा लागी। और जरूरत पड़े ईंटन के तो दुआरे अपने पूरे बिछवा लो ईंटा, कोई दिक्कत वाली बात नहीं है। नहीं चच्चा, खड़ंजा केरी कोई बात थोड़ा, ऊ कहा लागे हमरा राशन कार्ड नहीं बना तो हम कहला बनवा। नहीं, नहीं, सही करे हो यार। और सुनो, यूं ना सोचो कि हम तुम्हरे खिलाफ प्रचार कर रहे हैं चच्चा। प्रचार वरकरी चाहे जौन करो, खड़े हो जाओ, कोई दिक्कत नहीं है, लेकिन तुम हमका वाट नहीं दे रहा हो, उके लिए हम गुस्सा नहीं हन। हाँ, चच्चा। तुम हमका जौन है ज्यादा अंग्रेजी बतला लग रहे हो, इके लिए हम गुस्सा रहन। चच्चा, कभू कभू अनमन तो होइ जात है जबान। और तुम खड़े होइ जी हो तो हमरे बराबरी में कहाँ जीते लागे हो? आओ चच्चा, हम कहाँ खड़े होइ जीबे बताओ? तुम दुई दुई बार प्रधानी जीत चुके हो। यह खातिर जब खड़े होइ जी हो तो पैसा बर्बाद करना है, यह राजनीति, समझा करो। सही कहो चच्चा। करण भैया के रे कॉलोनी चढ़वाओ तुरंत और सरकारी बम्बा। लिख लेबे, लिख लेबे। लिख लिया अबे नहीं, रुको, हम है बात कह रहे हैं। कर ले तुम। हेलो, हाँ सचिव जी, यूं कहें हगदू के जो है कॉलोनी में, हाँ, अर्जेंट नाम चढ़ाओ। अरे अर्जेंट तुम नाम तो चढ़ाओ, फिर हम बतेबे। और सरकारी बम्बा एगो जी, दोनों काम लिखवाओ, यह महीने के अंदर तुरंत ही दोनों चीज आवे के चाहिए। चच्चा। हम देख लिया अबे जोन सीबीआई मीटिंग वीटिंग हुई। चच्चा। ठीक है। चच्चा, हाँ। अरे सुनो, वो लाइट एक लगवाए देते, बड़ा अंधेरा रहत है हमरी तरफ। अच्छा, अच्छा, हेलो, हेलो, हाँ सचिव जी, यूं कह रहे हैं जो लाइट वाला खंभा कहाँ है, इनके तो पैनल वाला लागे के चाहिए लाइट। हाँ, ये तीन काम तुरंत अर्जेंट में डारो, बहुत गरीब आदमी है यार, ये उतना काम हो जाके यह महीना में यहाँ। ठीक, ठीक भैया, ठीक। फिर कुछ हो हम देख लेब, आज हम समझी दिन भैया। ठीक, ठीक। यूं समझो चच्चा, हम तुम्हरी कोई बुराई करत है हमरे सामने, हाँ, हाँ। तो हम उल्टा ओके गरियावे लागे थे। हम जानित रहे। जाने थे सब लड़ाना चाहते हमका तुमका। हम जाने थे हगदू भैया जो है जौन बात कही है मुँह पर कही है, पीठ पीछे बुराई नहीं करते हैं। हमरे भी आदत ही नहीं है चच्चा, हाँ। तुम जानते हो हमका। तुम्हरे उत्ते सरकारी बम्बा या पैनल वाली लाइट, सोलर पैनल वाली। यूं चच्चा काम और जो है कॉलोनी तुम्हारा आई जी, जीते के बाद हाँ। या कॉलोनी तुम्हारा फ्री आई जी। तो यूं सोच लो चच्चा। हाँ। 25 वोट है हमरे परिवार में। अच्छा, अच्छा। पच्चीसों वोट तुमका गिरिहैं एक मुश्त। 25 ही तो मिलबे करे हैं, 25 का और जुगाड़ बनाओ। और जौन हमरे जतने दोस्त यार हैं, हाँ। सबकी हम वोट देबे बे, अब की बार। शाम का आओ, तुम्हारा मुर्गा के दावत है। ठीक? ठीक है। चलो भैया, चलो। चच्चा जैसा आदमी कोई प्रधान मिले कहूँ। आ जाओ घरे टाइम पे यहाँ, ठीक? चच्चा तो बड़ा फुल लालची रहा है यो। हम तो जानित रहनी, चाहे जितना लालच करे, हमसे आज तक कोई पेश पावा नहीं है। और का? इनका कॉलोनी आलोनी दइके वाटे सारी इनके अपने अंदर कर ले। हमरे खिलाफ कोई खड़ा होए, वहाँ जब तक हम प्रधानी लड़े तब तक। सही बात। या भैया राजनीति है, राजनीति के चक्कर में लाइक, कमेंट, शेयर करना ना भूलो और हमार वीडियो आई है। तो भैया चलो कमेंट पढ़े दे रहे हैं, ये हमारे के तो आखिर तक वीडियो देखा करो। अब जो कोई वीडियो छोड़ के चला गवा, उ तो समझिए हमारा नाम नहीं पढ़ा गवा। कमेंट पढ़ दो। तो कमेंट आवा गुफरान अली भैया, कहते हैं, "अजीज भाई, मैं जिला शाहजहांपुर, तहसील तिहाड़ से, पोस्ट निगोही से देख रहा हूँ।" अच्छा, गुफरान अली भाई, कितना बढ़िया कमेंट करी। आप बहुत अच्छी वीडियो बनाते हैं और बहुत पसंद आती है हमें आपकी वीडियो। ओ, अच्छा, अच्छा भैया, खूब शेयर कर दिया करो यार। अगला कमेंट है राजेंद्र वर्मा भैया करा, लिखत हैं, "आपकी वीडियो हमें बहुत अच्छी लगती है, उससे बहुत सीख मिलती है आप लोग। नमस्कार भैया, मैं जिला सीतापुर, तहसील बिसवां, ग्राम पछाड़ा, बदनापुर से।" राजेंद्र वर्मा भाई बहुत अच्छा कमेंट कर दिन, पूरा पता बता दिन। हाँ, तो आपो लोग वीडियो के लाइक और कमेंट किया करो, लाइक करिहो ना तो वीडियो कमेंट रह जी आपका। हाँ, यहाँ पता चल जात को लाइक कमेंट शेयर करिस है। अगला कमेंट है नीलम गौतम जी का, "भाईजान बहुत ही अच्छी वीडियो बना रहे हैं, मेरा नाम महेश कुमार, ग्राम अमरोहा, जिला कानपुर देहात से बोल रहा हूँ।" अच्छा। तो ई भैया जो हैं, का नाम बताएं, महेश कुमार। तो भैया बहुत बहुत शुक्रिया, कमेंट इतना खूब करे रहो, ठीक है। और अगला एक और कमेंट आवा है रिंकू मिश्रा केरा, लिखत हैं, "रिंकू मिश्रा, जिला बहराइच, थाना जरवल रोड, पोस्ट जटौरा। आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, हम आपको सभी लोगों को धन्यवाद।" रिंकू मिश्रा भाई पूरा कमेंट लिखिन है, जहाँ तने देख रहे हैं। तो यह तना आपो लोग अपना गांव का नाम, अपने जिला तहसील का नाम जरूर लिख दिया करो, ताकि आपका कमेंट जब पढ़ा जाए तो सबका पता चले कि आप कमेंट करे हमरी वीडियो में। हाँ, हमार यूट्यूब चैनल है, उका सब्सक्राइब कर लो, फंजोयल टीम या फिर अजीज कॉमेडी सर्च करो यूट्यूब, बोल दो यार अजीज कॉमेडी, बस वीडियो आ जी। यह बात पे है, ये वीडियो के यहाँ लाइक करो और बताओ अगला, अगर प्रधानी का अगला पार्ट चाहिए तो बताओ, अगला पार्ट बनेबे हम लोग, ठीक है क्या? आगे की हाँ, हाँ, ठीक भैया। ठीक भैया, चलो।